घर लइके आवत हैं कि कुल दुनिया भर के बवाल लइके आवत हैं। जब देखो तब दुनिया के बवाल सारे हिन कइ देत हैं। ये बात है कि पेपर तो कुल छापत है, लेकिन दुनिया के प्रचार मा खबर नाव के चीज कुछ है बस। अब चलते खेते ओते में, काम वाम बा। ए, सुनत हू? अरे, दुइ जने रहे, उनको तो पता दुकान बा कहूँ। पता नहीं कहाँ घूमे टहरे गए हैं। माने क्या लोग दिन भर घर मैच वैच उहे समझ में आवत है, घर के काम कहूँ समझ में नहीं आवत। हाँ। मने हियाँ पड़वा सब होइ गए हैं, लेकिन घर का ही सबको बस तनका भर काम करे के कह दियो तो उ नहीं समझ में आई। छगड़िया नहीं चरावे लेके जाती। का बा, लड़के हो तो घूमे हाँ, ये मुड़े चढ़ाए रहो। हमार का जात बा? हमारे का बा? हम तो जौन हमरे आटी लाई धई देब घर में, बनाए के आपन खियाओ चाहे घुमाओ, हमार का जात बा वहाँ? हाँ, ठीक है, तो लास्ट मतलब है ना? हाँ, अरे ओका तो करना है, अब कितना करब? अरे यार, मैच आवाला, मैं ड्रीम इलेवन हूँ, मैच आवा लगाओ। अरे बहुत बढ़िया टीम भैया, कल हमार बना रहा। तो हाँ, हाँ। अरे हम वो एक तो चूक गए, ना तो जान लो ये अरे हमार तो सेकंड प्राइज पे आ गई। ठीक बा? अच्छा, अच्छा। चलो दादा बता। ड्रीम इलेवन, चलो जैसे बात सबके बता, शेयर कर दो ना तुम्हें। हाँ। शेयर कइ दो, क्यों क्या तो 500 रुपया मिला। अच्छा। हाँ। दादा माई बैठा है यहाँ वो। ये शुरू होई गई। का दादा? नमस्ते। अरे खुश रहो हमार बेटा, तो तुम गोड़वा ठीक से धरो। आओ दादा। ले आओ। ई कौन? हाँ? हैदराबाद से कमाई का हो, गोड़ धरत हो, खेलत हो ड्रीम इलेवन, आओ तो गोड़ धरे, हम भुलवावत हो तोहरे लोग। दादा ड्रीम इलेवन करे हो ना? कलिया एक पॉइंट से हार गया ना, आए तो जीत जाए ना, जो नहीं पगड़ी नहीं बांधे हो। एक ताज लगवा दी, सोने का। ताज, सोने का। हाँ, ताज। घेरे रहा हमेशा। हाँ। अरे, तू तो और मारे हो, डंडा किए है वो। ए, माइक हमने ना बोला, नहीं तो उल्टा हमसे बुरा क्यों होई नहीं। मरबे करब अब्बा, कनवे कनवे मारब, कम नाहीं मारब। मने ई नाहीं तोहरे समझ में आवत बा कि छगड़ी वैसे बहरे बान्ही बा, ओकर ख्याल तो तोहलोग का बाय नहीं, बस खाली ड्रीम इलेवन। अच्छा, हम ही ये छोटकुआ करब खाली। तू ही हम करब। और तू खेतवा में का दौड़ दौड़ जा। छगड़िया मने में ले जाबे चरावे कि नहीं ले जाबे? ले का नहीं जाओ? कब ले जाबे? ये लागे ले जाओ। राय दो, तोहलोग बैठो खाली, तोहलोग का जौन करे के बा तौन करो। खाली तोहलोग, और ये ना खाली बनावे से मतलब बा, खाली हमरे ऊपर चढ़े से मतलब बा। हाँ। तोहलोग आपन आपन काम करो, हम जाते आपन गोरू बछरू खेत बारी देखब, ठीक बा? अब जाते खेते में चरी वरी काटब और ओकरे बाद में आपन ले जाब छगड़ी वहीं चराई लेब। खेतवा में का दौड़ दौड़ जाले हो हमें? नहीं, छगड़िया नहीं चरावे के बा। कुछ कमो धमो वाला? अरे काटब नाहीं चरियवा, चरियो काटब। रोजे खाली चरिया काटे दौड़ दौड़ जाले हो? खात हईन, रोज खात हईन तबे तो जाते काटे। देखब एक दिन खेतवा में, देखी कौन काम दादा, तो हमें ड्रीम इलेवन खेले दो। अच्छा। तुम्हें जान जाए कि कुर्ता निकरवाई के का है, एकदम, एकदम। चड्डी बड्डी पहनवाए। एकदम चड्डी हमें बड्डी। भिखमंगा बनाए दियो यार। नहीं, नहीं, कुछ जौन एकदम धरा बराबर। सोने का ताज का कुछ हाँ, बनवाए दियो। जान थे, जान सोने का। ऐसन बा, अब तोहर लोग आपन आपन काम करो, हैं? तू हम ड्रीम इलेवन खेलो। हाँ, तू आपन काम करो, तू का करबो? यही देखो का लिखो दादा, पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे। हमारा पे खराब है। हाँ। ई कुल गंदी चीज नहीं, वो एका कुल ना सरफ हुआ गंदी चीज वाली। अच्छा, सरफ हुआ, हाँ। हाँ। तब अच्छा, अब की पैसा दे, तू खरीद ला। दादा, ऐसा मना? नियत कुछ बिगड़ा बिगड़ा लागत बा। बहुत मारब। गंदी बात नहीं। ऐसा छोट है, जान के डरवाई देबो। नहीं, छोट नहीं, कोनो बड़ा बात नहीं बा। ऐसे बा, तोहन लोग बैठो, आपन आपन काम करो, हम जाते खेते। 2 रुपया दे दो, 2 रुपया दे दो, लॉलीपॉप लाओ। 2 रुपया? लॉलीपॉप खाओ ना तो ड्रीम इलेवन और बढ़िया। जाओ, फलाना के कह दियो कि दादा यहाँ पैसा दिए, जाओ। ठीक बात है, ठीक बात है, चलो भैया, चलो। अब हम जाते, चलिए। ऐसा बा, हम जाते खेते में और चरी काट के लेके आओ थे। ए भैया, ए। ए भैया, ए भैया। ये वाला लॉलीपॉप दे दियो। लॉलीपॉप? लॉलीपॉप दे दो भैया। लॉलीपॉप नहीं, लवन चूस है, चूसे वाला। चूसे वाला बात है। चूसे वाला। दे, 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 यार, लेकिन यार, हेड़क पड़वा ऐसे सोई नहीं हो रहा है, लड़कन के लिए बाटे, तोरे लो लवन चूस। अब बहुत मारत दादा हमरे के ना लवन अभी ना उन लोग का शादी ना हुआ तो बड़ा कैसे होइए? लॉलीपॉप, लॉलीपॉप बहुत खाई। लॉलीपॉप खाई। लॉलीपॉप। आइए, आइए। जो मोटा मोटा लाल। अपने चुसावे बत्ती ले जा दो कि केहू और के? नहीं, नहीं, हम ढील लो। ये वो भैया, ये वो। अरे, दिए ए, सुनो, अब इनको उधार दीन करो तुम, ठीक है? उधार। उधार मांगत है तो। दुकानिया उकानिया और आई जाए हमरो लोग का। भाई, ड्रीम इलेवन खेला था, ये अरे, ड्रीम इलेवन। दुकानिया बता। दिया, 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 दिया। ला। हेलो। भैया, बुलाए हो दुकानिया। नहीं यार, तू देखा, क्यों का? ए यार, सुन यार, माइयो खत्ती एक ठो ले चले के रहा। कौनो चूसे हो? हाँ। खत्म होइ गया, खत्म होइ गया। खत्म होइ गया। खत्म बात है। पैसवा देबो तबे तो लाई यार, उधार खाए खाए चला जाए। ए, सुनो। जान हो, उधार तो मत दे। उधार तो दे दी थे और ना। ड्रीम इलेवन खेला था, ड्रीम इलेवन। कहिया जीत जाओ 1 करोड़। जहिया जीते वाली तो आप दुकनिया ऐसे दे जाए, दूसरा दुकान खोल दे। 2 दिन के अंदर वो पैसवा ना दिए तो पैसवा ना दे वो 2 दिन में। है बटकरवा देखा तो। ठीक बा, ठीक बा। खड़े खड़े चला जे, समाप्त। कै रुपये मिला था भैया? लॉलीपॉप। ए भैया, बटकरवा दिया। बेच लिया जाए। बटकरवा यार, डाल दे, ठीक बाटे। ठीक बा। समाप्त अपने दादा से कह दो, पैसवा दे दे, चाहे जीतो ड्रीम इलेवनवा या ना जीतो। टेंशन ना ले यार, बस। दादा लुंगिया गिरवी रख दे, बस। हाँ, ठीक बा। हाँ, सरसों लाग दे दे, तुम जा, जा, जाओ, जाओ। चड्डियो दे दे दादा का। चरी फरी तेल लेवे गए, चलते। अरे बाप रे, ददई रे दादा, का? नाई, अब कुछ न काटब वाटब, पहले जाते ही सामाने से मिलके आई, ओकरे बाद में तब आई। हाँ, अब सबसे बड़ी बात, अरे वाह रे करिया जाए, आज तो बड़ी लहकत ही आवत ही हो, आवत है हम हो। रुको, पहले जाई मिलके आई तब बताई। पहले जात है अपने सामान से मिलके आई तब बताई। न ताकल करा रूप के रानी, छत से न झांकल करा, जिन ताकेलू अन्हरियो में अजोरी। अरे हमार राजा करियच्चा, का हाल हो रानी? एक मिनट, एक मिनट, एक मिनट। अरे जान मारे ललका लहंगवा ये गोरी, जोबन डोलावता ईमान। अरे चोलिए चोलिए में अटकल परान, ए रानी तोहरे चोलिए में। आज चलित है अपने खेते में और देखी खेतवा में दादा वही अमवा पेड़वो बा। अब अमवा फरा बा, तनी देखी किसुली ना भय हुए, तुरवाई ली, अचार वचार डराई ली आज। तनी देख ली खेतवा में का होत जात है, गन्नवा बाढ़ की छोटे बस। ई तो बुढ़वा बुढ़ौती में सठियान बा। एक काम करी, लुकाई के चली, तब मजा आई। तो ऐसन में हमारे यस, यस, आओ बताओ। और बताओ। चलो ठीक बा, और बाकी ऐसे चली। तुम्हरे खातिर तो हम दे रहे थे। No, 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 no. तब हम पहुँच छोड़ब ना आई। वो चाहे ना। और बाकी मने ठीक ठाक। No, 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 no. जानी के। का करत रहो काका? काटत हो खूब छेना। और काका? का हाथ जोड़े, का हाथ जोड़े? नहीं, कुछ उछ नहीं। चलत तो हो ना, जो लेकिन झूठ ठारी हमरे दादा के ऊपर, हाँ, तो जान लो लठिए बरसी तोहरे। अरे तोहार ओए माई, तै इन्ने बेलनवे बेलना मारे ना। अगर झूठ हमरे पति कहबो कुछ, तब ये डंडा देखत है यो, यही लइका। हाँ, और ई जौन निकारे हो ना, ई हाड़िया से कुछ पची जाई तहार, आज तू जाने रहो। अरे हम कुछ बात तो नहीं भैया। ए, सही निकल गया, तेरे दादा खानी निकाल जाई, चिंता काहे की? सही निकल जाए तो आज दादा घरे निकाल देब तुम्हारे। हाँ, तो चलो। अगर सही निकल गया तो निकाल देब, ना निकला तो तुम्हें डंडा डंडा। चलो अब्बा, उनका हाड़ी निकलवा। जैसे दिन भर में कम से कम हम तोहरे दुई तीन दाई मिले आई थे, लेकिन उ जान ही गए बा, जनते हैं। हमरे तो डर लागत बा कि यस न हो जाए घरा कह दे, कसम से हम बर्बाद हो जाए। तोहार कसम बताओ थे, कान पकड़ के मर जाओ थे। हम का करी अब? तो का कही जाई? का कही जाई, अब देखा जाई का होई, भगवाने जाने। अब तो घर ही जाए पता चली। हे माई, चल, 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 जल्दी चल तो। चल, चल, आज एकर कूटे के बारी आ जात बाटे आज। अब तू देख लियो अपने आँखी। तो दादा हमरे वहाँ काटत हिन, वो चरी तो यहाँ कैसे गन्नो में आ जाई भैया? अरे अच्छा, हथवा गोड़वा से आई कैसे? चल, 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 जल्दी चल, जल्दी चल। हे माई, बैठ जा, बैठ जा तो, बैठ जा, बैठ जा तो, बैठ जा। आओ, ऐसे, ऐसे आओ, जल्दी। No, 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 no. अरे मैया। मैं ये कुल करे आवत हिन, तब्बे तो हम समझ नाहीं पावत हन कि हमेशा हमेशा खेतवा में दादा का यार, वो होई गए हैं, मेहरा दादा होई गए। बस, बस, बस। कौन कमी माई के हमरे रखा यार, जो ये दूसर हे भैया, पकड़ ली दादा। हे माई, चल पकड़ ली तो, चल तो। अरे, दिया रे। ई का होत रहा? का होत रहा? बताओ। ई कौन माई हो भैया? कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। का करे यार? कुछ नहीं, कुछ नहीं। वो चरिया काटत रहे। हम समझे कि हमेशा में से खेतवा में का करे जालिन। का करे यार, ई का करत हो? नहीं, नहीं। गोड़ ना पकड़ो, रहते धई दिए बच्चे। नहीं, नहीं। हाँ, गोड़ पकड़े हो ना, का करे? ए दादा, खड़ा हो तनिका तो तू। या 80 साल के उम्र में दादा खट्टा खात रहे। तू भैया बहुत बढ़िया मनई हो, लेकिन मान गए यार। कहत रहे हो कि ऐसा ही है। यार, बताओ ये। तू 80 साल के उम्र में ई कै साल का लौंडी तू करे हो भैया, ई तू सेट करे हो? देखी तनके हमरा लोग के बारे में सोचा करो थोड़े का। गलती हो गई हमार बेटा। लेकिन दादा बड़ा मस्त बताओ यार। गलती हो गई। गलती हो गई। गलती हो गई। खेत काम होत अरे, हम का बताई? ए माई, देख सेटिंगिया, हमरे दादा के सेटिंगिया देख ले। इनके मुँह तो नहीं देखात बाटे। देख ले, देख ले। तनी चेहरा। रहाई दो ना। का रहाई? अब चढ़ी बैठा, वो हड्डिया, हड्डिया तूर देब तहार वही लागे अब। मार, मार, बताओ, ये करे आ रहे हो? ए माई, रुक जा, रुक जा, निहुरावत ही ते मार तो। ए माई, हम निहुरावत ही ते मार, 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 हम मार माई। मार ले माई, माई मार ले। माई मार ले। ए, ये क्या हो? मार ले माई, माई मार ले। मार ले माई। राजू बेटा, राजू भैया, अब नहीं, अब नहीं, अब नहीं, अब नहीं, अब गलती नहीं करब, अब नहीं, अब नहीं गलती करब। बाहर वाला ही चलो यार। अब नहीं गलती करब। अरे ना, अरे, अरे भैया, एनु को, एनु को उठा ले। चलो, पहले गन्नू को बाहर। चलो। हाँ, ए, जब माई देख ले यार। चलो, पहले। ए, माई देख ले। चल बुढ़वा, चल। चल, चल, आज तार ना 60 साल बाद निकाल देते हैं। तो सौतन बना के रखो। चलो, गोबर कथाई बच्चे से। मान गए होते तो काहे इधर चलो, पकड़, छुटुआ, पकड़ तो। ए माई, चलो माई। ए माई, चलो, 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 चलो। हाँ भैया। ए भैया, अब रुक जाओ, रुक जाओ। अब यहीं रुक जाओ। अब रुक जा, हे छोटुआ, हे हमार मोबाइल अगर जो माने होतू, हाँ, रुक। तो उनके माई बने के बजाय हमार मेहरारू बने। बचाई लियो। हम का बचाई लियो? बचावे का तो कहे। अब देखो, अब देख लियो उनके हाल। कहाँ बा तोर घरा? हाँ? तोर घरा कहाँ? चलो तो हमरे घरा, अब सौतन बना के रख। चलो, चलो। चलो, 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 चलो। चलो, वही गोबर का छाई बच्चे। हट सामान वहाँ से निकाल दे। अरे, हम का जाने? ए! मार काका, मार। मार काका। माई हो, ई दादा हमरे बता। ओए नहीं। हमार घर बिगाड़ के। लाल कर भैया, तो छोटुआ लाल कर। अरे, अगले जा। अरे यार, मार बुढ़ऊ, ये मार। बताओ भैया। ऐसन गलती करबो? नहीं। गलती करबो ऐसन? नहीं मम्मी, अब हमसे बहुत गलती बा जिनका धर, मम्मी। धर, गोड़ हाँ, धर धरा हमार। थई, धरा थई यार, धरा थई। बस। हमहू तोहार गोड़वा धरी। जी, हमारे। जानत ना है। अरे। लड़के से। जानत ना रे, रतना गिरा हो। अरे, हम अतना बड़ा कौन गलती ला गोड़वा? हमसे माफी मांगो। माफी मांगो। हमसे माफी मांगो, हमसे माफी मांगो। हाथ जोड़ के भैया, पौनी परजा, गाँव के गोसैया, सबसे गलती के हमरे माफी दियो। हम दूसर सामान कहियो ऐसन नहीं राखब। ठीक है, न लेके जाई तब? अरे भैया, ना, ये काम ना करो, मैंने छोड़ दिया, अच्छा, अपन जाए। दादा, हाँ। सेटिंग करो, लेकिन ऐसे एक ठो और सेटिंग कर दो, हमरे दोनों में लग गया। हाँ। का करी अब, का अपना इतना बड़ गलती करो तब नहीं? हाँ, हमरे लोग का बाल लिया तो। अरे तो मने क्यों हमें लाई दे दिया रहा, जाओ तोहरे लोग अपन हेर लियो। हे काका, लड़के जवान हैं, उन्होंने के सेटिंग कराई दियो। हमसे रोज रोज कहत रहे, जाते खेते में, जाते खेते में, हम ना जानते रहे कि ये करे। देखा तो, इतना सुंदर हमार माई बाटे, तुम्हें कैसे नहीं पसंद आएगी? अब मिल ही गए तो कौन कमी हमारे पास? नहीं, कमी नहीं रहा, लेकिन अब वो कहते हैं, तो हमार देहिया तुरवाए दियो ना भाई। देहिया कहाँ तोहार टूट? देहिया वहिया बहुत पिरात बा, बहुत मरवा। अच्छा भैया, एक बात बताओ, ते जब कहे रहे मशीनिया दे दियो काका, हम नाई कहब घरा, और मशीनिया दे देन, ओकरे बादो तू हमरे घरा वालन को बोला के लेके आयो है। तो चरिया कहाँ दिए रहे हो? काव काट के खियाई भैंसिया के? अरे भैया, इहो कहो तो ही लागे, उहो दे दिए होई, काहे देहिया रबड़ करवाए दियो? हम जाए कह देन, तोरे मेरे रोज कह रहे, मेरे कौन कह रहे ना, और तुम नहीं कह रहे। अच्छा, अब सब बाकी बा। अबे गाँव मोहल्ला भाई जिला जवाब बाकी बा। काका, गाँव में कहूँ नहीं कह रहे, खाली तोरे मेरे वाले लड़कियों से कह। ठीक है भैया, ये देख लियो, ऐसन ऐसन लोग हैं, नेता न बरोबर जाने हो, नेता वादा कह के भूल जाते हैं, ऐसन हो भूल जाते हैं भैया, याद कियो, ऐसन गलती फिर ना कियो। भैया, काका के नाइन गलती ना कियो, नहीं ऐसे में नहीं भैया, हाथ जोड़त है, ऐसन गलती क्यों ना करियो। भैया, केहू दिल पे ठेस लगा हो, माफ करना भाइयों। हम लोग क्षमा चाहित है। बाकी हमरे लोग का video like, subscribe, comment, share करत रहो। भैया, बहुत मेहनत कइल जाला भैया। पुरान सब्सक्राइबर जितना लोग हो, वो लोग एकदम दहाड़ के एकदम तनिका कम से कम वीडियो व्यूज बढ़ाई दिया, कम से कम देखा जाई, तब तो एकर मजा पावा जाई। हाँ। बहुत मेहनत कइल जाला है। एक वीडियो बनाम जान लियो, जियरा लगाई दिया जाता है भैया। भैया। बस आप लोग ऐसे खाली क्लिक कर दिया जाए। चोलिए में अटकल परान, ए रानी तोहरे चोली।